अजीत यार, हम सुने हैं यार, जंतर मंतर यार, ई कुल का हुआ, हम सुनत है यार, समझ में ना आया। यार भैया सुनो, जंतर मंतर दिल्ली में है। हाँ। ठीक, और इतना गलत काम करत है ना, सार लोग मारे वाला काम करत है। हाँ। खाओ माँ कसम। भोसड़ी के अम्मा वाल हुआ चली, भोसड़ी कट्टा लइके के लिए। ये का मारत है, तब हम नहीं जानत। पब्लिक का मारत है, छोट छोट बच्चन का मारत है यार, नीक काम करत है? नहीं यार, नीक काम काहे करत है? नीक काम करत नहीं है। हाँ। और ना हुए तो यार एक दिन चला जा देखे। हाँ तो चले परबे करी यार। अब चल के देखी का माहौल है और लइके चलो यहाँ से बोगदा उगदा। हाँ, लई चलो, सबके खत्म करी दिया। हाँ, किनारे पे। चलिए। तो अब देखो भाई, मैं बताओ, पब्लिक के ऊपर बहुत गलत काम होता है। तब यार, तब हमरे लोग के चले के परी लागत बा। अब चले के परी, और देखो छोट छोट बच्चन के मारते हैं यार, ई नीक काम नाहीं करता है। हाँ। मैं एक आदमी 20-20 दिन से भूखा रहा, का नाहीं क्यों खाना खवाएं? हाँ। बताओ, मुस्लिम लोग का सब बदनाम करे, बेचारा मुस्लिम आदमी खवाए खाना। हाँ, हाँ। एक मुस्लिम लोग के खियाइस तो अच्छा बात है यार। खवाइस, अच्छा काम करिस, लेकिन अब कोनो भी बात होता है, मुस्लिम लोग बदनाम हो जाते हैं। हाँ, तो बदनाम तो होबे करी हैं। बदनाम हो जाते हैं। और बेचारा हुआ मुस्लिम आदमी, हिंदू आदमी खाना गए खवावे। हाँ। और बताओ, छोट छोट लड़कन का मारत हैं। मारत हैं काम तो थोड़े बहुत गलत काम करते हैं यार, मार के। हमरे लोग के लागत बा चले के परी, उनके लोग के सबका मारे के परी। चले के परी। ये मोदी जौन है कुछ करत नाहीं है, काहे? मोदी का झांट उखा रहे हैं, मोदी वोदी बस के ना है अब कुछ। अब के तो मोदी चला जाए तब। 2030 तक रही मोदिया, मोदिया तो हमरे हाथ ना लगाए हो। जो अगर जो अबकी मोदी जीत गई ना, तो इतना पक्का बताए थे उन्हें, इतना मार मार के कुल पब्लिक उनके खत्म कर दी एकदम, गारंटी लिख के मोदिया के झांट ना पाई, खाली विजय थालापति आइए देखी थन। नाही तो अबकी मोदी नाही जीती है, चाहे शर्त लगाई लेती। का अखिलेश उखिलेश झांट उखरी है, विजय थालापति आई, आई तो, नाही तो मोदी तो मोदी। नाही, मोदी नाही रही है बाबू, चाहे देख लियो अबकी, काहे कि वहाँ जंतर मंतर में इतना मारत हैं पब्लिक का, और मोदी कैसे जीत जाए, के वोटवे नाही दिए मोदी का। तो जंतर मंतर में नाही दिए ना। मोदी के एक्शन में नाही लेते हैं कोनो, तो मोदी के एक्शन नाही लेते हैं तो विजय थालापति आई जाए फिर से। हाँ, तो वो आज नया सरकार आई, नया प्रधानमंत्री आई। हाँ। तब यार और क्यों ना है ना, अब प्रचार करी थे, का जने का और संभाल के लइके चला जा, तीन जने हो जाए तो और ठीक रहा। हाँ, तो चले परबे करी यार। हाँ, तब का होगा तो ना वो, तब चलो देखिए अब क्या आवत हुए। हाँ, चलो, तो बताइए, तो फोन करब हम तोहरे लगा। हाँ, ठीक। जब चले कोई तब आयो। ठीक बा, ठीक। हाँ, ठीक, जय राम। जय राम, जय राम। जय राम, जय राम। क्यों लौकत नाई बा? क्यों बा भैया? अरे अजीत भाई, का हाल बा? अरे भैया, जय राम। दीपक ना आ रहे हैं? अरे बहुत दीपक आए रे, दीपक से बतिया भाई। बैठो, बताई। बैठो। इसे दीपक से बात भा है। देखो, जंतर मंतर में तो यार एक ठो बहुत बड़ा गलत काम होत भाई। अब साला जंतर मंतर के बताओ यार, लड़कन के मारत है, छोट छोट यार, गलत काम करते हैं कि नहीं? बहुत गलत करते हैं। तब वो है यार, 14-15 साल लड़के मार खाते हैं, दौड़ा दौड़ा। यहाँ 10-10 साल के लड़के मार खाते हैं यार, ये गलत होत बा, अन्याय होत बा। ठीक बा। अब दीपक आए रहे, दीपक से बात भा है। हम कहेन है कि देखो प्रोग्राम बनाओ और अगर एक आदमी और मिल जाए तो तीन आदमी रहा तो थोड़े ठीक रही। और चलो यहाँ से तैनात होइके बाका उका लइके चलो, कट्टा उट्टा लइके। हाँ तो चलो, ओकरे बाद बताई थी माने छोड़ के जंतर मंतर तो हमहू चले तैयार है। हाँ तो चलो। चलो, वो जो हंसिया के अकेला जाता है पटवा। हाँ। चलो, बैग में भर लियो। बोगदा जितना ले रहा सब धई लियो। पहुँचो, ओकरे बता दिया जा हमरे लोग की, हमरे लोग के होई। हाँ। ये स्टूडेंट के हो, बता दिया जा, चलो। यूपी बिहार बदनाम ना हो चाहिए का, जान लियो। यूपी बिहार वाले के चल जाइए ना, तो उनको नजर ना आई है। हाँ, तो चल थन्ना, यूपी बिहार वाले चला जाते हैं अब। यूपी बिहार वाले के चल जाइए तो क्यों नजर ना आई वहाँ। हाँ, तो वो कही थे, बदनाम होई के ना आओ के नाम के क्या हो, सर कट जाए लेकिन सर झुके ना चाहिए। हाँ, तो चलो, तैयारी बनाओ। चलो, तैयारी है हमारी। बनाओ। कहाँ से आते हैं? चाहे पार। आर चाहे पार, डन हो ही जाए। डन, चलो। डन है? डन है, चलो। चलो, ठीक है, तो चली थन। चलो, तैयारी बनाओ, निकलो, जंतर मंतर सीधे। अब निकरे के बा यार, ई में नाई कष्ट नाई सही जात बा हमरी। हाँ, बहुत कही दिन जंतर मंतर वाली, बहुत अति, अति कही दिए हैं। और जब पुलिस इनका मैया चोदी ना, तो एकर तो और गांड फाड़ दिए हम। चलो, हम कही बा ना। पुलिस उनका उठा उठा पाई को पटको सार इनके बुगदा ले। चलो, मारो। चट चट आ दी। ले लो, कम से कम 20-25 पेटी पानी ले लो। हाँ। चलो, इन सबके दे दिया जाए। 20-25 पेटी पानी ले लीन जाई और ले लीन जाई यार, माजा ले लीन जाई। माजा ले लीन जाई और वहीं चल के कुछ नाश्ता ले लीन जाई, चलो, नहीं यहाँ से खराब हो जाई। चलो, तैयारी तो बनाई तैयारी बनाओ तब। हाँ, चलिए, तैयारी। दीपक के बताई दियो फोन हाँ, दीपक का बताई दे, दीपक का बताई दे।